दुई दुई ठू पतुआ हमरे हई, लेकिन कौनो लायक नाई हई। उन्हन के तो अपने से कौनो काम सुझबे नाई करत बनावे खियावे के अलावा कि और कौनो काम बा घर में, लाओ उसकाई लियाई। देखो, कहूँ दूरो नाई जाए बाटे घास घूस के, ई नाई होत इनके सबसे सबरत कि लाओ घास वास उखाड़ लियाई, आए से आधा आधा बनाई दियाई गाय गोरू के लिए, लेकिन खाली बस अपने पेट भरे जानत ही भतार काटिन। दूध पिए के रही त बड़का बड़का गिलासा ले ले, कच्चे ढकेल लिहे बिना खौलाए दूधवा। और गाय गोरू के खियाव पियाव के रही त ओकर नाई हुआ हवास रही इनके तूनो जन काए। छोटकी तो चलो, छोटकी है बाटी, बड़किया के नाई सूझत। अरे वह माई जो करे तो वही देखी देखा छोटकी करी ना, लेकिन वनही के नाई सूझत है। रुक जा, बलाई था मोटका काए। बड़की दुल्हनिया, या बड़की दुल्हनिया, मोटकी। का हुआ अम्मा, का बोलावती हो? अरे दुल्हनिया, तोका अपने से सूझत नाई कि ला गइयो गोरियो के ध्यान दे दियई, हैं? अपना खाई लिहू, पेट भर गए, ओकरे बाद दुनियादारी जाए खड्डे में ना। काव कहे चाहती हो, और के बाकी बाटे खाए के? बोलो तो पासे के खियाई दियई। गइया खियावे का बाटे माई, गइया का, गइया ध्यान दिया तो बाटू, गइया भैंसिया का, कहूँ दूरो नाई जाए बाटे घास घूस के लिए, ई घर ही हम ही नाते पिछोर में लगवाई दिए हई। अब एका कुल घास घूस करो और ले जाए के काटो बालो और गाय के भैंस के पूरा सानी चलाओ। अरे अम्मा, त हम अकेले काटी बाली और घास वास उखारी? रुक जा, छोटको के बुलाए के लेके आवत हई। अरे मटकाओ, ओका दूसर कौनो काम दे दियो कइ लिए, आ तू ई कइ लियो, जरूरी बा कि तू जौन तू करो, उहे उहे कराए, हैं? अरे दुई काम होई एक्के लागे, दुनो जनी मिलजुल के करबू तब। ठीक, हम तो हम घास के कइ ली थे, और उन्हें बोल दी थे कि बर्तन वर्तन कुल माज धोए के अपन चाय वाय बनाई के रखें। हाँ, बोल के आवत है, नहीं परी रही है भाई। हाँ, जा, जा बोलिया के माज धोए लिए, चाय वाय बनाई के रखें, और तू घास कइ लियो, जा। ठीक है माई, हम। अरे हम तुम्हें कितने बार कहे हई कि जब हम मिस कॉल यहाँ से दियई, तब वहाँ से फोन करा करो, तुम्हें समझ में नहीं आवत का कुछ? अब हम का बताई, जब से तू ससुरारी गई हो, हमार मन नाई लागत है। एक घंटा नाई बतुआई था, तो जैसे लागत है का हमार हैरान बाटे। और तू कहलू कि जब मिस कॉल मारो तब करो, तू दिने दिन मिस कॉलवे नाई मारती हो, तो का करी हम फोन ना करी ताऊ? अरे तो तू का जानत है, तोहरे बिना हमें बहुत नीक लागत बाटे। बस तोहरे नाते, तोहरे नाते ही चुंडावक लगे हम हई, नाई तो कब के तोहरे साथे हम फरार होई गए होते हम। उ तो हमहू जानित है, ही नाते तो हमहू बर्दाश्त करित है, नाई तो हमार दिला कहत है कि कब तुसे मिली, कब तुहे देख लियई। का बताई, अब हम बहुत मजबूर हई। हाँ, तब बर्दाश्त करो, बस ज्यादा नाई, कुछ महीना और। तोहार जब पढ़ाई पूरा होइ जाई ना, सरकारी नौकरी पाई जाबो, तो तोहरे साथे नौ दो ग्यारह होई के बाटे हमें, तो होई जाब। हाँ, हाँ, बस वही दिन के तो हमहू इंतजार करत हई। अरे मैया रे मैया, ई केकरे साथे नौ दो ग्यारह होवे के बात करत बाटी दादा? अच्छा, ई बताओ, अबहिन हमें इतना प्यार करत हो, नौकरिया पाई जाबो तो बदल तो नहीं जाबो ना? हैं? बदलू तो नहीं होई जाबो? अरे, ई कैसन बात करत हिउ? तू हमार जान परान हो, जान परान। अब क्यों जान परान बिना क्यों रह पावत है? तू हमार परान हो। अच्छा, अच्छा, ठीक बाटे ना, हम रखित है। जनते हो नाई, हमरे घर में हमार सास हईन, जेठान हईन, सभे आगे पीछे हरदम डोला करत है, तो क्यों देख ली या सुन ली ना, तो नाई ठीक बाटे ना, रखित है। अरे, अरे, सुनो, सुनो, रखे से पहले एक बात जरूरी करे के बाय। अपने उ टकलहवा मर्दा से ना तनी 5000 रुपया ऐंठतिउ और हमें देतिउ, हमरे कोचिंग का पैसा भरे के बाय। अबहिन तो हम 15 दिन पहले नैहरे से आयन है, तो तुम्हें दिहे ना, फिर कहत बाटे दियो, हम कहाँ से दिए? अबहिन तो नैहरे से आयन है। अपने उ टकलहवा मर्दा से मांगो ना। अच्छा चलो ठीक बाटे, कुछ जुगाड़ करित है। आ सुनो, फोन ना किहो जौले हम मिस कॉल ना दियब, एका जान लिहो। ठीक है, कोशिश करब। हाय रे बाप रे बाप, ई तो जैसे लागत बा कोनो लवंडा वंडा से बतुआत बाटी, पक्का पक्का कोनो लवंडा से बतुआत बाय। आई रे दादा रे दादा, इनका शादी बियाह होई गा बाय, इनका मर्द आछत ये दूसरे मर्द पे डोरा डालत बाटी, भतार काटो गोरहर का जुल्फैया। चलित है, चलित है अम्मा से कहब, इनके भतारो से कहब। हमें तो शक कुछ दिन से रहा, लेकिन आज एकदम से कंफर्म होई गए। ये उठाए उठाए मर्दे का पैसा ओका दियत बाटी, ओका। हाय रे बाप रे बाप, अही रे मोरे मैया मोरे दादा, केतना खराब जमाना चलत बा ददई। चली दादा, थोड़े सा आराम कइली। हाँ, नहीं तो फोन कइके हमार परेशान कइ दिहिन। कहे है जब मिस कॉल मारा करी तब फोन करा करो, नहीं तो हमार घरा वाले जान जइहें कि हमार एक ठो और बॉयफ्रेंड बाटे नैहर के, तो लेना देना पड़ जाई। अब जब तक उ नौकरी नाई पाई जाई सरकारी, तब तक हमें ई चमुंडावा के लगे रहे के पड़ी। हमें बिल्कुल पसंद नाई बाटे ई टकलहवा। का होए माँ, जब देखी त तोका तब्बे ते काम करत रहत है। ई काम करे के उमर बाटे तोहार? दू दू ठो पतुआ हईन, जौन करे के हो तो उनसे लोग के बोल दियो, करा करा, तू ना करा करो कुछ, आराम कराओ। का करी बेटवा, ना तोहरे भौजी के सूझे कुछ, ना तोहरे मेहरारू के सूझे, तो हमें करही के पड़त है ना झक मार के। अब का हुआ, खाए खाए सब जनी सूती ही, ई नाई कि गइयो भैंसियो का व्यवस्था कई दी खाए पिए के। मोटको से कहेन तोहरे भौजी से तो गई तोहरे मेहरारू के काम पे लगावे, तब अइहें यहाँ पे घास वास कराए। ए हे अम्मा हे! अरे भौजी, इतना काहे चौकी बाटू? का भय? अरे देवर बबुआ, बतिये ऐसे बाटे तो चौकब नाई। अब अपनो सुनबो ना तो तुहू चौकी जाबो। तोरे तो विश्वासे ना होई कि हमार मलकिनिया ऐसा कई सकत ही हमरे साथे। रे मटका, अब जलेबी खान गोल गोल बतिया घुमाइबू कि बताइबू का बात है? अरे अम्मा, का जानी कौनो लवंडा से कि मनई से बतुआत रही, कहत रही देवर बबुआ के, उ चुंडहवा हम्मे नाई पसंद बाटे, हम्मे तू पसंद है। नौकरी ओकरी पाई जाबो सरकारी, तो तोहरे साथे नौ दो ग्यारह होई जाबे, हमसे सदिया करबो ना। हाँ, जौलिक ना, नाई नौकरी पाओ से तौलिक मार मजबूरी बाटे, हम यहाँ पे हई। जैसे नौकरी नौकरी पइबो, वैसे नौ दो ग्यारह होइ जाबे। अरे भौजी, हमार मेहरारू हमें बहुत पसंद करत ही, भले हमरे मुड़े में बार नाई बाटे। ऐसे कैसे बोलत बाटू कि दूसरे मनई लवंडा से बतुआत रही? ई झूठ है, ई झूठ है, कहि दो, ई झूठ है। अरे देवर बबुआ, कैसे हम झूठ कहि दी कि झूठ हुए? ई सच्चाई हुए, सच्चाई हम अपने काने से सुन के आवत हई। भले भा कि हम चली गए ओका बोले कि बर्तन सर्तन माजे धोए के, नहीं तो हम सुनू ना पौतेन। झूठ नाई बोलत हई, झूठ बोले हमें का मिली बाबू? अरे बेटउआ, चल के पूछ जांच, देखी का बात है, जमाना बहुत खराब बाटे, के जने भौजिया तोर सहिए कहत हुआ है। ठीक है, मतलब चला आवत हूँ, चल। आओ देवर बबुआ, पूछो कौने लवंडा से बतुआत रही, कहत रही कि जब हम मिस कॉल मारी तबे फोन करा करो, नहीं तो ना करा करो। हमरे घर में हमार सास अही, हमार जेठानी, केहू सुन लिया तो काव कही देवर बबुआ, ऐसे बोलत रही। जल्दी आओ, जल्दी। मलकिनिया, हे मलकिनिया। अरे सासू अम्मा, जेठानी जी, अब अपना तीनों जने ऐसे काहे खड़ा हो और काहे में घुइरत बाटो? का बात है? इतना बड़ा टेंशन लेकर तू आराम से सूतत बाटियो, हाँ? ई भौजी कुल काव कहत ही? कैसन टेंशन? काहे के टेंशन? हमें का मालूम भौजी तोर काव कहत ही? बतइबो तब तो जानब। ई बताओ पतोहा रानी, तू केसे बतुआत रहिउ? बेटवा के हमरे चुंडहवा चुंडहवा कहत रहिउ कि चुंडहवा हमें नाई पसंद बाटे, तोर नौकरी लग जाई तब तोरे साथे हम नौ दो ग्यारह होई जाबे, हैं? के रहू? हाय रे दैया रे दैया, माता जी, ये मटकनौ हमरे पीछे में खड़ी होई के कुछ सुनत रही का, हम जानी नाई पायन। अहि रे मोरे मैया, मोरे दादा, अब कौन जवाब दियाई हम? कहा देवरानी जी, हमरे देवर बबुआ में कौन कमी बाटे? खाली बस चुंडहे तो हईन, टकलहे तो हईन, बस इतने तो कमी बाटे। और माने जाने के तुहें तो केतना मानत जानत हिन, जौन मुँह से निकलत बा तौन लायक तुहें दियत हईन, तहार हर ख्वाहिश पूरा करत बाटिन, तब तू इतना बड़ा धोखा दियत बाटू हमरे देवरू बाबू के। अरे मलकिनिया, ते इतना बड़ा हमें धोखा देबे, हम तोका नाहीं जानत रहन कि ते हमरे साथे ऐसे करबे। नहीं, नहीं, चुंडाऊ। अरे, ई का बोल दिहन? अरे, सॉरी, सॉरी। नहीं, नहीं, स्वामी, ऐसन कौनो बात नहीं बाटे। ई जेठानी जी हमें देखे जरा सुलगत ही ना, ई नाते कुल झूठ बोलत बाटी। ऐसन कौनो बात नहीं है, ये झूठ बोलत ही। ऐसन कौनो बात रहा तो हम नैहरे से औतन, वही नहीं मजगुल्ला मारतन, लेकिन एक्के दाईं कहो कि हम आई थे आने, हम तुरंत तैयार होइ गए ना, तोहरे साथे चली आयन। बताओ, इतना बड़ा हमरे ऊपर ये लांछन लगावत बाटी तहर भौजाई, हमें जिए लायक छोड़त बाटी? नहीं छोड़त ही, हम नदी नारा लैली का, मरवराई जाई। जेठानी जी, इतना बड़ा लांछन लगाई दिए, हम ना जानत रहन। इतना तो मालूम बाटे कि ये हमें देखे जरा सुलगत ही, लेकिन इतना बड़ा लांछन लगाई के हमें बदनाम करी है, ई नाई पता रहा। बताओ, बताओ, हम जब से डोली कहारे सुधरी है, तब से हमें ये देखत जरा सुलगत ही। बूढ़ा हमें छोट पतोह समझ के, छोट पतोह ई घर के हुई, ज्यादा लाड दुलार प्यार दे देती ना, तो उनसे ये कुल देख नाई जात बाटे। ई नाते ई कुल करत ही हमरे साथे। देखो देवरानी जी, तू साफे साफ झूठ बोलत बाटू। हम कौनो लांछन वांछन नाई लगावत हई, जौन सच बाटे ना, उहे बताइत है, समझू कि नाई? तुहे काहे हम देखे जरा सुलगब, आय? हम नाई देखत जरा सुलगत हई, भले तुहे बूढ़ा केतनो माने जाने, हमें नाई कोनो फर्क पड़त है। ए भौजी हे, एक चुप हजार चुप रहियो। अब एको जबान अब हमरे मेहरारू के खिलाफ बोलियो ना, त हमसे बुरा होई नाई। हम भुलाए जाओ कि तुम्हार बड़ी भौजाई हो। हमरे मेहरारू के ऊपर इतना बड़ा कलंक लगावत बाटियो, हमार मेहरारू ऐसन कुल नाई बाटे। बताओ ये, ओका इतना देखे जरा सुलगत ही कि इतना बड़ा ओकर ऊपर लांछन लगावत बाटी। आ हमहू एक ठो पागल इनके झांसे में आई गन अपने मेहरारू का बोलाए। अरे बेटवा, ई मोटकी के कहे में मत आया आयो, नहीं तो ना तोहरे और मेहरारू में झगड़ा लड़ाई दी, झगड़ा। हाँ, छुट्टी छुट्टा कराई दी, इतनी खतरनाक बाटी, तब तो नैहरवा से भगाई जाती, नहीं पूछी जाती। ये कुल आदतिया बाटे एकरे अंदर, हाँ। अम्मा हो, आ देवर बबुआ, हम झूठ नाई बोलत हई, हम कब्बो झूठ न बोले हई और न कब्बो बोलब। हम जौन बोलत हई कुल सच्चाई बोलत हई, लेकिन तोहरे सबके नाई विश्वास हुअत बा ना, तो ना करो, उ तो आज नहीं बिहान मालूम पड़ी। आराम कर दुल्हन, आराम कर। ई भाई पर्दार हुआ है, भाई पर्दार ऐसे देखत जरा सुलगाथिन। आराम करता हूँ। आराम करा मलकिन, तू भौजी का बाती का ना जाई। हम कोनो बात उनके नाई मानित है। हम जानित है तू कितनी नीक है, कितना हमें मानत मोहात हूँ। बोले दे और ना है। चलो तू आराम करो, हम जाइत है काम से। ठीक है। रे दादा, रे दादा, अब जाई के जीव में जीव है, हमें तो ऐसे धुकधुकी, धुकधुकी होई गया, जैसे लागत है आज तो पकड़ी गयन हम। ई मोटकी कब आई के हमरे पीछे खड़ी होई गई, हम नाई जान पायन। बाप रे बाप, लाख लाख बची गयन हम। इतना बढ़िया एक्टिंग किहन, हमें तो अपने आप पे ही नहीं भरोसा हुआ था बाटे। अरे माई रे माई, सबके हम अपने बोतल में उतार लिहन और सब हमरे बाती विश्वासो कई लिहिस। चलो होई जौन होई तौन। 2 दिन बाद। मलकिन, ए मलकिन। का हुआ चुंडाऊ? बैठे बैठे मलकिन मलकिन किहे रहत हो। मलकिन सत्या बैठी बाटी का? अरे मलकिन, ई कुल का बोलत हू? मानित हमरे मुड़े में बार नाई बाटे, तो तू हमें चुंडावा कहबू, और वो हमरे ऐसे मुँहे पे, हैं? हम तो तुहें प्यार से बोलावत है ना कि आओ तनी बैठो उठो, हमरे लगे बोलो बतुआओ, तुहें तो टाइमिये ना मिलत हमरे लिए। अरे बाप रे बाप, हम तो गुस्से में बोल दिहन, भुलाई गएन कि हमें पैसा निकाले के बाटे इनसे। जब तो प्यार से मस्का पानी लगाए ना, हैंडसम हैंडसम बोल दिए झूठो झाट, तो अब हमें दे दिहे पैसवा। हाँ, ऐसे ही मस्का लगाए के इनसे पैसा निकलवाई थे। हमें अपने बॉयफ्रेंड के दिया बाटे, ओका फीस उस भरे का है, काहे कि ऊ पढ़ लिख ले तो हमें लेके जाई ना भगाई के, शादी उदी कई के, तो ओकरे लिए हमें इन्हें मस्का पानी लगावे के पड़ी। अरे, अरे सैया, तू तो गुस्साई गयो। उ का है ना, बहुत गर्मी लागत बाटे और खाना बनावत रहन, उतने में तू बोलाई लिहो, यही नाते गुस्सा कुल तोहरे ऊपर उतर गए। सॉरी हमारे पति देव जी, गुस्सा ना करो। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, कौनो बात नहीं। का बात है पति देव जी, आज बड़ा हैंडसम देखात बाटे। फेशियल वेशियल कराए के आवत है का? चेहरा तोहार एकदम ग्लो करत बा, ग्लो। सही में मलकिन, आज हम हैंडसम लागित है, हाँ? नदी का गाड़ू, बत्तीसी निकार के देखा कितना हियात बाटिन। उ तो हम झूठ मूठ बोलत हई पैसा निकारे बही नाते, नहीं तो तोहरे हम लगे ना बैठी। तब का, बहुत सुंदर लागत है, लाखों करोड़ों में एक हम भतार पाए हई। ऐसन बोल के तू तो हमें शर्मवाइ दिहू। अच्छा, अपना तो सुंदर होइ गयो जाए के फेशियल वेशियल कराए के, आ त हमहू के तनी पैसा कौड़ी दियो, हमहू अपने ऊपर खर्चा करी, हमहू तनी सुंदर होइ जाई, साड़ी वाड़ी बढ़िया होइ जाए खरीद ले, फेशियल वेशियल कराए ले। अरे मलकिन, काहे नाहीं जाओ, जौन मन कहे तौन खरीद लियो, फेशियल वेशियल कराइ लियो। हम तो चाहबे करी था कि तू बन ठन के हमेशा रहो गौनी दुलहिन बन के। अरे तब ओकरे लिए पैसा चाही ना, पैसा, पैसा दियो। कितना चाही मलकिन, बोला, कितना चाही, हम ही लागे तुम्हें दी था। ज्यादा नहीं, बस 50,000, 50,000 दे दियो, हम अपन वही में कुल काम चलाई लेब। बस मलकिन 50,000? अरे तोहरे लिए तो हमार जान हाजिर बाटे। 50,000 का हुआ, हम ही लागे तुम्हरे मोबाइल पे ट्रांसफर कर दी था। और ना हो तो चलो तुम्ही का हम शॉपिंग वॉपिंग कराई दी, लेके चली का गड़िया से? ए नाई नाई, तू आपन काम करो, खाली बस हमें पैसा दे दियो, हमें का लियो बा, का करे बा, हम कुल कइ लेबै। ठीक बाटे मलकिन, जाओ आपन जौन करे बाटे खरीदे उरीदे बा खरीद लियो, और भी पैसा लागी ना काम तो बताई, ठीक है? हाँ हाँ ठीक है। ठीक है तो हम चली था ऑफिस, हाँ मिली था शाम का। ठीक ठीक। चुंडा हउ दहिजरू के पूतू, बड़ा हैंडसम देखाथिन, गोबरे के छुअतिया से मुंह बाटे, हैंडसम देखाथिन। उ तो हम पैसा निकलवावे रहा तब इतना तहार तारीफ कइ दिहन, नहीं तो हम थूकी ना तोहरे मुंह पे। भेजे तो बाटे चुंडावा 50,000 हमरे मोबाइलिया पे। अब एक काम करी थे, अपने बॉयफ्रेंड के भेज दी थे, अब फोन कइ के बताई दी कि भेज दे, अपन पढ़ाई लिखाई खूब मन से करो, ध्यान से। हाँ, भेज दिहन अपने बॉयफ्रेंड के पास, अब फोन लगाए बताई दी। चलो मरचा ले आएन, अब नेबुआ मंगाई दी बाजारे से, अब मिर्चवानी साज दी। बहुत नीक लागत है बारिश में पकौड़ी उकौड़ी के साथे मिर्चवानी, दाल भात के साथे मिर्चवानी, रोटी के साथे मिर्चवानी, तो बनाई के धई दिए थे। छटकी का करत बाटी, केहू से बतुआथी का फोने पे? लागत है अपने अम्मा माँ से बतुआथी। अब वही बतुआत ना हुआ, हमें का करे खाई। हेलो, हाँ, अच्छा सुनो ना हमार बात। कहा थई ना, तोहरे मोबाइलिया 50,000 भेज दिए है। आ खूब मन लगाए के पढ़ाई करो, यार वार ध्यान ना भटकायो। जानत हो कि कितने हम शिद्दत से तुम्हें पैसा भेजत है, कितना मेहनत हमें करे पड़त है, चुंडावा के कितना हमें मस्का पानी लगावे पड़त है, तब दी से पैसा। हाँ। अरे मोरे मैया, लागत बा वही लवंडवा से फिर बतुआत बाटी आज। हमें का करे का बाटे, हम तो सुनी था, सबसे बताई था तो केउ हमार बाती का विश्वास नहीं करत बाटे। जब एक न एक दिन सबके सामने आई तब भले विश्वास करिया, हमें का करे बा, वो मोबाइल भक्खरे में जाए। लेकिन सुनी तो काव काव बतुआत बाटी। एक बात सुन लो कान खोल के, जितना तू पढ़ैया में मेहनत नहीं करत हो ना, उससे ज्यादा हम यहाँ पे तोहरे लिए मेहनत करत हई। सुबेरे उठ के बनाई थे, खियाई थे, सबके चार बात सुनतो हई, खाली बस तोहरे नाते, तोहरे नाते हम यहाँ पे हई और सबके चार बात सुनत हई और पैसा निकलवावे के नाते। समझ लियो कि तू पढ़ लिख लियो और कोनो काबिल हो जाए तो हमरे सब शादी ब्याह कइके ऐसा आराम के जिंदगी जी, बस यही नाते। हाय रे दादा रे दादा, हमार शक एकदम सही बाटे, लेकिन हम घरा वालन से कैसे कही, कैसे बताई कि सभे विश्वास करे? इ तो घरा वाला लुटाई देई। हाय रे बाप रे बाप, देवर बबुआ से पैसा ऐंठ ऐंठ के उ का जानी कौने लवंडा के भेजत बाटी, पढ़ावत बाटी, पढ़ावत वका। चाहे जौन होइ जाई, हम इनके सच्चाई सबके सामने लेके आइब। जाइत है अम्मा से कहब, अम्मा से कहब कि हमरे बाती के विश्वास करें। देवर बबुआ तो इनके प्यार में अंधा हैं, लूला लंगड़ा कुल होइ गा हैं। लेकिन अम्मा से कहब के जने विश्वास कइ लिए। ए अम्मा हे, ए अम्मा। का हो रे दुल्हनिया, अम्मा की है बोल? ए अम्मा, अब बताई तो विश्वास नाई करबू, लेकिन अम्मा विश्वास करो, हम झूठ नाई बोलत हई अम्मा, झूठ नाई बोलत हई। का, का नाई विश्वास करत हई, बोल बे, का, बोल। अम्मा, वह दिना जौन ए लड़कवा से देवरनिया बतुआत रही, आज हम फिर सुनन है। कहती कि बस तोहरे नाते हम ई घर में है, सबके चार बात सुनत है। तू जल्दी से मन लगाई के पढ़ लिख लियो, हम इनसे पैसा ऐंठ ऐंठ तुहे दी थे खाली पढ़ावे के लिए। जानो शादी ब्याह तुसे कैली और ऐसो आराम के जिंदगी जी ही नाते, और जल्दी से पढ़ लिख लो, ओकरे बाद अपने लोग भाग के शादी कइ लियावा जाई। ऐसे कुल अम्मा बतुआती, हम झूठ नाई बोली थे। मोटकनौ नहीं के तहार उ काव बिगाड़े बाटी जौन हाथ धोए के पीछे पड़ी गए बाटू करे, हैं? अरे उ छोट बाटी, तनी ओकर लाड़ दुलार प्यार ज्यादा कइ दी थे, तो तुसे नाई देख जात बाटे मोटकाऊ, हैं? अकेल चकुएल रहू तो तुहू तो जानत मानत रहन, अबहिन तो जानित मानित है, ऐसन तो नाई बाटे कि छोड़ दिए है तुहां। हम जानत रहन, हम जानत रहन नाई मनबू अम्मा, लेकिन ठीक बाटे, कौनो बात नाई बा। जौन तू हमरे बारे में सोचत हू ना अम्मा, ऐसन कौनो बात नाई है। हम कौनो जनल वनल नाई रखे है, कौनो कुछ नाई बाटे, लेकिन जौन हम कहत हई एकदम सही कहत हई। विश्वास नाई करत हू ना करो, कौनो बात नाई, हमार कहे का फर्ज रहा, हम कह दिहन। मोटकौ गदहिया, जब देखो तब ओकरे पीछे पड़ी रहती, जब देखो तब। ये जानत ही कि ऐसे ओका बदनाम कइ दे तो घर में से निकाल दिए, फिर इनका राजम राज हो जाई पहले जैसे। मोटकौ नहीं का भैंसियो गदहियो। 2 महीना बाद। आज चला आयन जान हथेली पे रख के अपने गर्लफ्रेंड के गाँव में और उनका घर ढूंढत ढूंढत, और लगभग हम पहुँची गए हैं शायद से उनका घरे। हाँ, अब चाहे जौन होइ जाए, आज हम मिलके रहब, उन्हें देख के ही रहब। 2 महीना के दिन ओराई गए, उन्हें देखे नाहीं, बेचैनी छाए बा हमरे, बेचैनी। केहू है घर वाला में? के हो भैया? हम नाहीं चीन्हित है। चीन्हित तो हमहू नाहीं है, लेकिन लागत बाटे हमरे गर्लफ्रेंडवा के सास वास हुआ है। अरे माता जी, हमें कभो देखले नाहीं हो तो का पहिचनबो? हम आपके पतोहिया के मौसी का लड़का होई, लड़का। पतोहिया के मौसी का लड़का हो? कौने पतोहिया के? बड़की के कि छोटकी के? ओहो, अब इहो तो नाहीं मालूम बाटे कि गर्लफ्रेंडवा हमार बड़ी बाई घर के कि छोट हुआ है। अब का करी? बोलत काहे नाहीं हो भैया? बड़की कि छोटकी के? बड़की के, बड़की पतोहिया के तोहरे हम मौसी के बेटवा हुई। अच्छा, अच्छा भैया, तो बैठा, बैठा, हम बुला के लेके आवत हई दुल्हनिया के। अरे अम्मा, तोहरे जैसे मौसी उसी नाहीं कौनो, वैसे हमरो नाहीं है कौनो मौसी उसी। तो ई मौसी के बेटवा अचानक कहाँ से प्रगट होई गए? पिछवा मुड़ के देखबू, पहचानबू, किया जाने कहूँ दूर उर के रिश्तेदार हुए। अरे बाप रे बाप, ई तो हमार गर्लफ्रेंडवा नाहीं हुए, ई लागत बाटे ना गर्लफ्रेंडवा के हमरे जेठान हुए। ओहो। ये हो भैया, हम तो नाहीं तुहे पहिचानित है। हमरे मौसी उसी के लड़के हइयन, हमार मौसिए नाहीं, त हमरे मौसी के लड़के कहाँ से होई जइहैं? अरे, लागत है गलती से मिस्टेक होई गए। आपके जौन देवरान है ना, उनके मौसी का हम लड़का हुई, उनके। जा भैया, तुसे तो पूछे ना हम कि छोटकी के बड़की का, तो तू कहा बड़की का, तो अब कहत बाटे कि छोटकी का होई। अरे माता जी, हमें मालूमे नाहीं रहा कि छोटकी बियाही बा कि बड़की बियाही बा हमार मौसी बिटिया बा। एक बार बुलाई दियो तो पहचान जाब हम। ठीक है भैया, बैठो, बुलाई थे अपने देवरान का। छोटकी, ए छोटकी, ए देख कौनो तोरे मौसी के बेटवा आए हईन। मौसी के बेटवा कहाँ से अचानक आइ गइन दादा? अरे मोरे मैया, मोरे दादा, ई का देखत हई? ई तो हमार बॉयफ्रेंडवा हुए, ई हमरे घर तक चला आए हमसे मिले। अरे मोरे मैया, मोरे दादा, अब का करी? अरे देवरानी जी, काहे तना चौकी हो? तोरे मौसी के बेटउए तो हुए। हाँ, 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 हमरे मौसी के बेटउए हुए। उ का है ना, बहुत दिन के बाद मिलत है ना, तो उहे देख के चौंक गए, चौंक गए। हम अपने बियाह उहे से पहिले मिली रहन, हमरे बियाह हम भी ना आए रहिन। अच्छा, अच्छा, तो जाओ मिल लिया, भेटाई लिया, देखो इतना दूर से आए हैं। हाँ, हाँ, जेठानी जी, मिल ली था। अरे भैया, अचानक आइ गए, ना कोनो फोन, ना सोन, कैसे हमारे घर का पता तुम्हें मिल गए? अरे, हेरे खोजे पे काव नाहीं मिलत है, हेरत हेरत चला आयन। अरे दुलहिन, सवाल जवाब करबू कि अपने भैया के लाए के चाय पानी वानी पियाइबू? हे अम्मा, आपका इजाजत हो तो ले जाई हम घरा में, घरा में ले जाई इन्हें पानी वानी पियाई दी। अरे दुलहिन, कौन इजाजत लिया तो बाटू? ले जाओ, ले जाओ अपने भैया के पानी पत्ता पियाई दो, हाल चाल ले लियो, ले जाओ। ठीक है अम्मा, चला भैया, चला, घरा में चला, पानी वानी पी लियो, चला। ठीक है, चलो। अम्मा, कहियो तो नाई देखेन हम ई लड़का के कि कभो आए वाए हुए, सदियो बियाहो में नाई देखेन। ये अचानक इनके मौसी के बेटवा कहाँ से प्रगट होई गइन? हुआ बे करिया आई गए, ये रात खोजत। हाँ, कभो ना कभो केहू के सब याद कइ लिया था, तो याद किए हुई तो सोची चली मिल आई। ते वहाँ का इतना हुज्जत किए बाटू, जाओ अपन काम कराओ। ठीक है ना अम्मा, देवरानी ऐसे भी भैया अपने आए हैं तो बोले बतुआए में बिजी होई, जाई चाय वाय बनाए बनाए के दे दे। हाँ, हाँ, दुलहिन, जाओ, चाय वाय बनाए के दे दे, जाओ, अपने भैया के, जाओ। अरे बाप रे बाप, ई कौन भाई बहिन हुआ दादा, जौन इतना चिपक के गले वाले मिलत बाटिन? ऐसन भाई बहिन तो हम पहली बार देखत हई। केतना तसल्ली मिलत बा तुहसे गले लग के सेनोरिटा, बहुत तसल्ली मिलत बाटे। हम तो तरस गए हन तुहसे मिले खातिर, यही नाते इतना बड़ा रिस्क लेके हम चला आयन, चला। हमहू मिलके अच्छा लाग, लेकिन तुहे माने के पड़ी, मौसी के बेटवा बन के चला आया, मौसी के बेटवा। तुहे तनको भर डर नाई लाग कि तनी भर केहू के शक होई जाई तो पिटाई जाबू, हथवा गोड़वा हमार टूट जाई? हे माँ, माता जी, हाय रे दादा रे दादा, लागत बाटे जौने फोनवा पे बतुआत रही लवंडवा से, उहे लवंडवा हुए मौसी के लड़का बन के आई के मिलत जुलत बाटे। हाय रे दादा रे दादा, अब हमें बूढ़ा के ना और अपने देवर बबुआ के ऐसे पक्के सबूत के साथे देखावे के बाटे। अबहिन तक हमरे बाती के विश्वास नाई करत रहिन ना, अब करिहैं। लिया के लइके आवत हई हम दुनो जन का। आए लइके आ रहे ना तोहरे लोग खत्ती, अब घोड़ा गधा के मूत पियाई जाई तोहरे सबके, घबराओ ना। नदी काड़ू नहीं के भाई बहिन के रिश्ता इतना पवित्र, इतना खराब करत बाटी नन के दुनो जने। मौसी के लड़का बन के आई गयो, बताओ। अरे सेनोरिटा, तोहरे लिए हम कुकुरो बिलार कुल बन जाबे, तू मौसी लड़का के बात करती हूँ। वैसे सेनोरिटा, तार चुंडावा मर्दा कहाँ बाटे टकलावा? तुहूँ जेकर नाम ले लिहो, एकरे नमवा से हमरे गुस्सा लागत है। उ आ जात है ना, त हमार खुनवे खौल जात है, खुनवे। चुंडावा दहिजरा पुतवा टकलावा का है। देखो देवर बबुआ, देखो, अखिया चिदुआ चिदुआ निकाल निकाल के देखो। देखो तार मेहररुआ कौन गुल खियावत बाटी तू है। अरे स्वामी, जेठानी जी, सासू अम्मा, तोहरे लोग यहाँ पे? ऐसन स्वामी बोलत बाटू, हम तार स्वामी होई? हमें देख के तो तार खुनवे खौल जात है। हाँ, हम टकलावा होई, चुंडावा होई, दहिजरा पुतवा होई, ये कुल बोलत बाटू ना। अरे, तोहरे सुने में फरक पड़ गया होई। अइसन कुछ नहीं बोलन हम। ए जा गोरहरका भतार काटव, एतना तू चालबाजा बाटियो, हमरे ही घरही में बैठ के हमरे बेटवा का एतना बड़ा धोखा दियत बाटियो, एतना बड़ा षड्यंत्र रचत हियो, हैं? मौसी लड़का हुआ तहार कि तहार भतार हुआ है? बोल, बोल, कब से चलत बा ई कुल, हैं? बोल, ते कब से हमें धोखे में रखे है, बोल। अरे भाई साहब, काहे मारत बाटे हो? जैसन सोचत हो आप लोग, ऐसन कौनो बात नाई है। तुहे भगवती माई हेंगावत लइके चला जाए, तहर एतना हिम्मत, तू हमरे घर में आई के, हमरे ही कमरा में आई के, हमरे ही मेहरारू से रोमांस करत बाटे हो, हैं? ये तहर थोपड़ा ना हम तहर फोड़ दिहन ना, पहचाने लायक रहबो नाई, हाथ गोड़ तूर देब तूर। हाँ, बैठे उठे लायक नाई रहबो, न चले लायक रहबो। देवर बबुआ, दुई दाई हम फोने में बतुआत पकड़ेन है, एक दाई तुमसे और सासू अम्मा से बताएन है, लेकिन हमरे बाती के सब कुकरे के पाद समझत है, पाद। विश्वास नाई किए रहो ना, अगर विश्वास कर लिए होते तो आज कुल दिन ना देखे के पड़त। ए भौजी, ई अखिया पे हमरे पट्टी बांधे रही, पट्टी, अपने प्यार का भूत चढ़ाए रही हमरे ऊपर, लेकिन आज उतरि गए। आज हमरे कुल समझ में आइ गा भौजी कि ते सही रहे, ई गलत रही, गलत। ई खाली बस पैसा ऐंठे के नाते हमसे इतना बड़ा खेला खेलत रही, हमरे साथे रही, लेकिन अब बस बहुत होइ गए। एनहू बहुत बर्दाश्त करत ही ना हमें, तो अब हमहू ना राखब एन्हें, जाए ही साथे, भागे यहाँ से, हमरे घर से कौनो काम नाई बा इनका। ए चुंडावा टकलावा नदिया गाड़ा, ते का भगइबे रे? हम खुदे जात हई तोरे घर से, अब तोका लात मारी के हम रहब नाई। और जौन ते कहत है ना कि अब से चलत बा, बहुत साल से चलत बा, शादी से पहिले चलत बाटे हमरे दुनो जन के, लेकिन पैसा नाई रहा इन्हें पढ़ावे भरे के। तुसे हम शादी किए ना खाली बस इन्हें पढ़ावे के नाते पढ़ावे के, और जौन कितना पैसा लिए ना कुल इनका पढ़ाई में, बस 6 महीना का टाइम बाटे, ओकरे बाद ना हम इनके साथे शादी कर लेब शादी। और 6 महीना के इंतजार करी, हम ही लागे करब अब इनसे शादी। चंडावा। तो निकल, निकल हमरे घर से, निकल, निकल, निकल हरामखोर, निकल। ए, टकलहवा, मारब ना टकलवा, बारह मंडवा तो फूट जाए, फूट। जता उल्टा सीधा दे हमें बोलबे। हमरे गोड़वा धोनवा ते है का, जौन तोका हम अपन आदमी समझब, हैं? अरे, पहले शीशवा में कबो अपन मुँह देखे है, कौन मेर है ते, बानरियस। अपने पिछवा देख, कितना हैंडसम बाटे हमार बॉयफ्रेंडवा, ते और ऊ, कितना फर्क बा तोरे दुनो मिला में। देख, टकलहवा चुंडावा। ए फलाने का नानी, हमरे बेटउआ का तू हमरे ही मुँहा पे टकलहवा चुंडहवा कहत बाटिउ, तू बड़ी नीक हयू। खाली बस गोरहर चमड़ी लइके बहुत घमंड किए बाटिउ, गोरहर चमड़िए ले नाई कुल सब कुछ रहत है। हाँ, दिल साफ हुए चाहे, लेकिन तोर दिल ना गुहो से भी बेस्तर बात है। चला, हाँ, चला, अब तो रास्ता क्लियर होइगा बाटे, अब निकल चला, चला। चला, चला। भौजी, हमें माफ कइ देव, हमें वही लागे तू बताए रही, लेकिन हम तोहरे बाती का विश्वास नाई किहन, हमें माफ कइ देव भौजी। अरे देवर बबुआ, कहा नाई बाटे, जौली अपने आँखी, जौली अपने काने ना सुन ले, तौली नाई विश्वास होत है। तो ऐसे नाई किहो तोहरे लोग विश्वास, लेकिन चलो ठीक बाटे, अबहिन कोनो भी देर नाई भय बाटे, कोनो बुढ़ा नाई गए हो, दूसर बियाह होई तहार, अच्छे से बैंड बाजा बारात के साथे, अब उन्हें लावे के जरूरत नाई बाटे ससुर मेहरारून का। हाँ दुल्हनिया, सही कहत बाटे, हमहू तोरे ऊपर विश्वास नाई किहन, तोका बुरा भला जौन पाएन तौन बोलन ओकरे आगे, लेकिन उ कुछ नाई समझिस हमन का। अब सही कहत बाटी, ओका कभो नाई लाएब अपने घरे कभो। हाँ अम्मा, टेंशन ना लियो, दूसर बियाह शादी होइ जाई अबहिन देवर बबुआ का। अच्छा बा कि समय पे पता चल गया ओकर कुल सच्चाई, नहीं तो अबहिन खाली पैसवे उठाए उठाए दियत रही, कहूँ घर दुआर खेत बारी बेच बाच के दे दियत तब का हुअत, नहीं तो अपने ही लोग का कौनो तकलीफ पहुँचाई दियत। जनबे करत ही कौन मेर जमाना चलत बा। हाँ हाँ दुल्हन, सही कहत बाटियो। आओ चलो, चलो सब जने बैठो उठो, चलो टेंशन ना ले, चले बेटवा चल। हाँ माई चल। 6 महीने बाद। केतना दाई फोन लगाएन अपने बॉयफ्रेंड के पास, फोनवे नाई उठावत हइन और न रिटर्न कॉल करत हइन। कब से हम परेशान होई गएन, ई नाते चली आएन इनके घरे इनसे मिले कि का बात है, काहे नहीं हमार फोन वोन उठावत हइन। अरे तू, और वो हमरे घरे, हमें मरवाइबे हो का, जौन चली आए मुँह उठाई का है? अच्छा, तू हमरे ससुरारी में हमरे मौसी का लड़का बन के आ सकत है, तो हम तोरे घरे तूसे मिले नाई आ सकते? नहीं, बिल्कुल नहीं आ सकती हमरे घरे। अब तहार हमार रास्ता ना अलग अलग है, तू आपन देखो, हम आपन देखी। ई कैसन बात करत बाट्यो? हाँ, मजाक करत हो ना हमरे साथे? मैं देखो, मजाक ना करो, हमार दिल बैठा जात बाटे। कह दो ई मजाक होए, कह दो ना। कोनो मजाक वजाक नहीं होए, जौने हाथे गोड़े आए हो ना, वही हाथे गोड़े निकलो, निकलो तू, निकलो यहाँ से, निकलो, फुटो। अरे, कैसन बात करत हो? तुहे हम पढ़ाएन इतना पैसा लगाई के, हैं? और बतइबो नहीं कि तुहे नौकरी मिला कि नहीं मिला। कातरो नौकरी मिल जाए तो तुहे भगाए के लेके जाब, शादी वादी करब। अगर नौकरी पाई गए हो तो चलो ना, चलो शादी कर लिया जाए, चलो। देखो हम अपने आदमी का भी छोड़ के चली आए ही तोहरे नाते। हम तुसे कहे रहन का कि हमरे नाते तू अपन परिवार, अपन आदमी छोड़ दियो? तू अपने छोड़े हो ना, तो तू भोगो, तू जानो। हमें नौकरी मिल गया है, और वो सरकारी नौकरी, सरकारी। अब हम शादी भी कर लिए है, तुसे और हमार कोनो वास्ता नाई बाटे। निकल जाओ, निकल जाओ हिला के हमरे घर से, निकलो। शादी कर लिए हो? तू एकरे मतलब हमें झूठा झांसा दियत रहे हो कि सरकारी नौकरी पाई जा तो तू से शादी करबे, हैं? हमें तू इतना बड़ा धोखा दियो है। काहे? ते अपने मर्द के दे सकत है, तो हम तोका नहीं दे सकतन का? जौन अपने परिवार के, अपने आदमी के नाई भे, चाहे नीक चाहे बेकार, तहार मर्द रहा मर्द, तब ओकर नाई भयू, तो तू हमार होबू, हैं? उ तो हम तुम्हें फांसे रहन खाली बस पैसा ऐंठे खाती, पैसा हमें दियत रह्यू, यही नाते तब तक नीक रह्यू। जब हमार गर्ज खत्म, तो तुमसे भी रिश्ता खत्म। निकलो यहाँ से। ऐसे ना करो, ऐसे ना करो, हमार जिंदगी बर्बाद होइ जाई। हम अपने ससुरारी से भी भगाई गए ही, वहाँ से भी रिश्ता नाता सब खतम कइ दिए हैं उन लोग। उन लोग भी उनके दूसर शादी कइ दिए हैं। आ तू कइ लिहे हो, अब हमार का होई? हमार का होई? हमें इतना बड़ा धोखा ना दियो, हमसे शादी कइ लियो। कहाँ गए जी? आइए, खाना खा लीजिए, हो गया है, निकाल के रखी हूँ कब से। हाँ, हाँ, सेनोरिटा, आ रहा हूँ, 5 मिनट। सुनियो, सुनियो, जौन बोलिस ना, ये हमार मलकिन, हमार वाइफ हुए, समझियो? तो अब तुहार यहाँ पे कौनो काम नाई बा, चली जाओ, नहीं तो मार के हथवा गोड़वा तोहार तूर देब, तूर। भाग से, भाग। ऐसे काहे कियो हमरे साथे, बताओ? ऐसे काहे कियो? जब जब पैसा मांगत रहो तुम्हें तब तब दिए ना कि तू पढ़ लियो, पढ़ लियो, नौकरी पाए जाबो, ओकरे बाद हमसे शादी करबो। निकल यहाँ से, शादी करबो, शादी करे लायक तोर फफड़ा बाटे, हैं? तोर बुढ़िया सही कहत रही, सकलिए सूरतिए बा तोर खाली, लेकिन दिला तोर गुह बा, गुह। हट। अरे राम, अरे राम, ई काव कइ लिहन, हम अपने गोड़वा पे खुदे कुल्हाड़ी मार लिहन। इतना अच्छा हमार ससुराल रहा, इतना अच्छा हमें मर्द मिला रहा, जौन कहत रहन तौन लाए लाए दियत रहा, हर शौक पूरा करत रहा। अरे मोरे मैया, अब कौने घटवा जाई रे दादा हम।